राम राम भाई लोग, आइए देखते हैं सर्दी में गर्मी देने वाला एक और धमाकेदार वीडियो। ये वीडियो देखने के बाद आपकी ठंडी दूर होने वाली है। तो चलिए शुरू करते हैं। परा एतना कि फूट गई हड़िया, अरे भार परा एतना कि फूट गई हड़िया। अरे मंगली भौजी पैसा त फाटल तोहर। आगे भाई आगे, भाभी समझ पनिया लेके आई बे, रे सारे। और समधी जी, कौनो आइले में दिक्कत नाहीं न भइल? अरे समधी जी, गउँवा में जैसे घुसरी ला, पूरा पिलवा एकवट गइला को हमरे पर। हाँ, तो उ हमरे गाँव के रीति है, रिवाज है कि नया पिल्ला के देखे ना सुना तो ज्यादा चोट करे ना। क्या बोल रहा है? रउआ खूब मजाक करीला। ठीक बा, हम पानी लेके आवत हनी। हाँ, जाई। रुको जरा, सबर करो। ई का हो, तू ये साड़ी खींचत हलू? हम ना धोब त के धोई? हम काहे खातिर बानी, हाँ? आई तोहार कोमल हाथ साड़ी खींचे खातिर बा? अगर और बाप देख ले तो हद हो जाई। का हद हो जाई? कुछ ना है। बाबूजी का हम बाबूजी के देख ले। छोड़ा तू जा। अरे सारे, ते लुगा खींचत ले, हाँ? अरे मेहर मौगा हो गइल बाले, हाँ? मेहरारू का गुलाम हो गइल बाले, हाँ? अरे बाबूजी, बाबूजी। सारे मेहर मौगो, अरे ते घर में घुस गइले, हाँ? हमार लइका के सोना, ऐसा लइका के मेहर मौगो बना दियो। कहाँ बाड़े सारे उनका? हे, चार्जरवा मिला तोहार? हाँ, या मिल गया। कहाँ रहा है? गाड़ी में। के करे? अरे मैडम, गाड़ी, गाड़ी चलाने वाली गाड़ी में। अरे, ई वाली गाड़ी ना, ई वाली गाड़ी में रहा। उहे त हम कहे के हुआं धई दी चराई के। ए पतोह, रच के नाच के देखाई दे। नाही अम्मा, हमरे नाचे ना आवतै। अरे बहिन, नाच दे तू ना, इतना सब कहत अहन सेखरात हू, तोहार सब नाच देखवइया है, नाचा। अच्छा चला चला, कहत है तो नाच देता ही। भाई आराम से, आराम से भाभी, आराम से। चला भाग, चला घरे, नाहीं धरती के फाट जाई, समझ जाए होए। बापा रे बापा, रहा दे पतोह, रहा दे, रहा दे, बस करा। भाभी जी, चलिए ना कुछ खेलते हैं। क्या खेलते हैं? चलिए ये वाला खेलते हैं। गेम? हाँ। क्या है भाई? क्या था? कुछ भी नहीं है। लगा। कुछ तो था, चूहा था। नहीं, चूहा नहीं है, मूस है। दिल ढूंढ रहा है। मूस लेके तो खेल रहा है गेम। काहे मुर्गवा बनावत ले रे? हाँ? 2 घंटा हो गइल मुर्गा ले ले, अब बनौले नहीं। जो घर में घुस। जात ना बानी, चिल्लात का बानी? बनावा ना तो मार के फुटवा फोड़ देम अबे। तू अभी जानत नहीं बाड़ू। अच्छा। अरे भैया जी नमस्ते। खुश रह, खुश रह। देखी भैया, पढ़ल लिखल, शिक्षित, ईमानदार प्रत्याशी बानी। तो हम का करी, आगे बढ़ो। हमके शिक्षा से का मतलब बा सारे? हाँ? हमार बाबूजी फेल, हमार बाबू फेल, तबे खानदाने फेल। नमस्ते। हाँ, खुश रह, खुश रह। देखी जी, आप हमके वोट दी, आपके क्षेत्र में नया नया योजना दूंगी और विकास करूंगी। डार्लिंग इधर आओ, देखी हमके आपके विकास के जरूरत नहीं बा। हम अपने डार्लिंग के साथे मिल के छोट छोट विकास पैदा कर लेल बानी, राउर जरूरत नहीं बा। जाए। बन गया डार्लिंग। 2 मिनट लगे। खाली बनाओ, थोड़ा सीख लिया जाए। जाओ, जाओ। ये बड़ी अच्छी बात कही है। अरे गोबरी भैया, खुश रहो, खुश रहो। देखो गोबरी भैया, ना हम पढ़ल बानी, ना लिखल बानी, ना शिक्षित बानी, ना ईमानदार बानी। हम एक नंबर के दोगला इंसान बानी। आज ले तोहरे क्षेत्र में एको बार विकास नहीं की कैले, लेकिन तू हमके वोट दे के जितावा। जब इतना दोगला इंसान बाड़े, तो हम वोटवा का खातिर दे रे सारे तुम्हें? ये तो गलत बात है भाई। डार्लिंग, मान लीजिए, कितना लेके आओ? केहू हराइए ना सकेला। अबे साले। हम जीत गए ना, समझो पक्का जीत गए। लेकिन एक सेकंड। अरे कहाँ चली? मंदिर जा रही हूँ पूजा करने। मंदिर? हाँ। जरा एक बार ये सुनना। सबसे पहले अपने सास ससुर की सेवा करो, इनसे बड़ा कोई भगवान नहीं है, यही देंगे आशीर्वाद तुम्हें। कुछ समझी? हाँ। क्या? भगवान का वास सास ससुर में ही है। हाँ। बात तो सही है। अभी मजा आएगा ना भिड़ू। बहू, ये क्या कर रही है? मम्मी जी, आज की पूजा। शाबाश। अब देख तू, अब देख तू। रुको जरा, सबर करो। No, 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 no. बोल भैरव बाबा की। मम्मी जी की पूजा। चला यार, लिया ना, तब बताई तो। हम खुदे नहीं लिया, तू खुदे आई। दरिया दाव ना, दरिया पानी दे देत रहे, चाप लेत रहे है के। हाँ, तो जा तू ना, केका सुनावत हऊ? तू हमरे बिना रहू पइबा, हमरे बिना रहू पइबा? तोर साथ फिर गर्ज के तू लिया आवे एकदम हमका। बहिन ना, तू मोर हाथ धइ धइ रोइबा, धइ धइ रोइबा तू। हाँ, जा, जा। क्या हुआ भाभी जी, खुद वापस आ गए? ए, गरम काट लिया तू हो? वो के हो? वो हमार मेहरारू है। हमका एको महीने ना गलेंगे रे भाई। और तू हमका भुलाए गया? अरे ठीक है, तू हमका भुलाए गया। का पर लड़के भुलाए गया? अरे दुल्हन, मजाक करत रहे। तो दिया रे आने आ रहे। अरे सढ़ुआइन, चला खाना खा। नाही, हमके भूख ना बा। आज व्रत है भाई। हम सब जानी थी, आज करवा चौथ है, कितना करवा चौथ भूखी आती। भाई सही बोल रहा है। अरे ना जीजा। का बकवास करता है? ई तोरे घरे संस्कार दिया गो होई कि बिना शादी बियाह के करवा चौथ के व्रत रखा। वो तो अभी पता लगेगा। हमरे नैहरे ई सब नहीं सिखावा जात, ठीक है? अरे हम मजाक करी रश्मि। ऐसा मजाक हमका नहीं पसंद है, ठीक है? जा चुप मार के खाना खा, तैयार हो तो पूजा करी। अच्छा। अभी देखना भाई। अरे, अरे, अरे। वो देखो भाई, पूजा हो रही है। तोरे नैहरे संस्कार देखा, डलवारी साफ देखाता है। देखा, एक बार देखा। आज चल के बताई दी, हम बेइज्जती करावत हैं।